भाग अपने घर। नहीं काका, ए जात आए का चढ़ाई दा। समझे कि ना, हमरे बहिनी के बियाह पड़ा बाटे, इतना नुकसान है, भगवान से ई बात कहे के पड़े जिन बरसा। बियाह पर मुन्ना 5 कुंटल चावल लागे, तू देबा? अरे हम का कर दे, जब हमार बिटिया ही नहीं। तो भगवान से बात करे दे, चल। अरे बरधन। पकड़े हाथ गयो ना कस के? हाँ, पकड़े है। हाँ, कस के पकड़े रह जाओ, गिरे न पाई, हाँ? हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। अरे भैया, तू तो बहुत गरू बाटे हो। का जानी काव खात है। का सरवा काव करता है रे? पकड़ रह जा। पकड़े। काव बाटे, काव करता है रे? ये बाबू आवत है। हे छोड़, छोड़, भाग। अरे, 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 अरे। का सारे, ई काव करत रहे, काव करत रहे? ए, हियाँ, हियाँ कुल मिली, हियाँ, हियाँ। का सारे काव करत रहे? तै काव करत रहे, ई सीढ़ी लगाई का? बाबू, सीढ़ी लगाई के बदरे में जात रहे। अब बदरे में जाए काव करबे, हाँ? जात रहे भगवान के मारे। भगवान के मारे जात बाटा, अब भगवान के लगे पहुँच जाबा। ई बताऊ, का करे जात रहे भगवान के मारे? देखत ना यार, 4 दिन से बरसत है, लगातार बरसत है, पूरा हमार धान बेकार होइ गवा, धान जाम के बा, पूरा चाउर बेकार हो जाए, अंती ताए किनकी हो जाए, बतावा अच्छा लागे ई? तुहिन ससुर नियति बहुत बड़का बाहुबली है, और पूरी दुनिया भरे में सबके धान भीज बाटे, तहरे अकेल ना भीज बाटे, जौन बाहुबली बन के जात बाटा, अब भगवान से लड़ाई। हम कुछ ना जाने, ठीक है, हम सीढ़ी लगाउब, सीढ़ी लगाए के ऊपर जाब आसमान में, भगवान का मारब बस। देखा बेटा, तोहरे के नाई ने दुनिया में बहुत मनई बाटन, अब भगवान के लगे जे जात है ना, भगवान हुई ऊपर से मारत हैं एक लात, फिर नीचे गिर जात हैं जमीन पे। तू बतावा, ई कौनो धर्म है, कौनो सहूर है? 4-4 दिन से हुआ ऊपर से छुल्ल छुल्ल मूतत हैं, पूरा धान बेकार करत हैं। अरे बेटवा, अब भगवान नहीं रहन, भगवान ले लेहन, जात भगवान के लगे। हाँ। साल भर के कमाई है, मनई साल भर मेहनत करत है, तब जौन है चाउर खाए के मिलत है, मारेन 4 दिन में निपोर देहन। बेटवा, तू जितना मेहनत करे बाटे ना, तहार बाप जानत बाटे। जब कहत रहे, "चल सारे सुबेरे धान कटवा ले," अब तक फुर्सत होई होते, तब त नाई आया। जब दई बरसई लाग, तब आया काटई। फालतू बात न करे है, तुझसे सीढ़ी पकड़ा। ए काका, हे, हाँ, बोला। ए, एन जात है ने, इनका जाए दे। बहुत नुकसान कराए जाए भगवान के, खूब डांट ओट के यहीं आराम से। अरे बिटिया, ई सार पगलेट है भाई, पहुँची न पाए। एक सीढ़ी से पहुँच जाए भगवान के लगे। एक सीढ़ी से ना पहुँचब ने, हाँ। पूरे गाँव के, पूरे देश के, पूरी दुनिया के सीढ़ी मांग मांग ना ओकर रस्सा के बांध बांध जोड़ जोड़ ने हम जाब ऊपर, ठीक है, लेकिन पहुँच जाब। शाबाश बेटा, शाबाश। हाँ। जवन दिमाग तोहरे लगे बा ना, भगवान करे, वो दिमाग केहू के लगे ना रहे। भौजी, तू एक काम करा, जा गाँव में जितना सीढ़ी होए ना, सबके मांग के लावा, आज हम ऊपर जाब, बस भगवान से डायरेक्ट बात करब। अरे, तू पगला है कि बाटू, ये पगला कहे बाटू? अरे, त काव करी, हमार मनसेधू 700 रुपये किलो धान लाई आई के डाए रहा है, अब नुकसान होत बा, देखी जात बाटा। जानते हैं बाबू, हाँ। इनकर मनसेधू ला रहे इतना बड़ा बड़ा जौन धान फरत चाउर ना, एक एक हाथ के, अब बतावा, सत्यानाश हो गया, इनके गुस्सा ना लागे? का करे गुस्सा लागे, हाँ? टाइम से आए होते खेत में ना, कट के चला होते घरे। ई बतावा, तू बदरे में तेज चढ़ लेबू, तू चढ़ लेबू? हम देखा आराम से चढ़ पाई थे। एक काम करा, तू चढ़ा भौजी, तू आवा, आवा चढ़ा। जा, भगवान से अच्छे से बात की हो, तू गोर हो ने, तो ओकर देख के भगवान जल्दी बात कर ले, पिघल जाई। ठीक बा। हाँ, जा, जा। ए भगवान, उल्टा ना है भैया, अरे उल्टा ना है भैया, सीधा चढ़ा, सीधा। सीधा? हाँ। हटा, तोर कहू ना, सीढ़ी पकड़ा, सीढ़ी पकड़ा। अरे, तू तो सीधे जाबो ऊपर, यमराज के लगे, भगवान के लगे ना पहुँचत जाबा। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। ऐसन करता, हाँ। बुढ़वे के चढ़ाई देता। अरे, ये तो और हरामी हैं। निपुर जाते हैं, ज्यादा बोलत हैं, हाँ। ये भगवान के डेरात हैं, हम सब ना डेराइत, पकड़ा। ए भगवान, इन्हन अनजान आदमी हैं, अब माफ कर दिए जौन गलती कसूर करे। पकड़बो सीढ़ी, ये भैया सीढ़ी पकड़ा, पकड़ा। अरे बेटवा का गोड़वा डाक तोड़। रुक जा भगवान, तू रुका रहा भगवान, हम आवत हई। जौन तोहार गर्मी बा, जौन तू बरसावत है ना, तोहार सारी गर्मी हम नाश कर देब। चढ़ा बेटवा, चढ़ा। हाँ। आज हम देखत हई तू कैसे चढ़ा। रुक जा बाबू, कस के पकड़े रहे। हाँ, हाँ, पकड़े, चढ़ा, हाँ। चढ़ा। भौजी हो, हाँ। सीढ़ी कम पाई के जाओ, सीढ़ी लेके आवा। हाँ, जा, तू लेके आवा। अरे मोरे मैया, अरे मोरे मैया, अरे मोरे मैया। तोका साहे के कहे सीढ़ी लावे के, तो छोड़ चली गऊ। लागत ना रे। ला सारे, उन्हन तो चाहते रहे तोर हाथ गोड़ टूट जाए, भाग चलिए फुर, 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 फुर। बाबू उठाए ले चला। उठाए ले चला। या लाग बा। बड़का सारे बाहुबली होइ गया तू, उठा। लेकिन बाबू हम कुछ ना कुछ तो करब जरूर एकर। का करबा सार तू, हाँ? चला। सीढ़ी ये ले ले। सीढ़ी यहीं परी रह दे, अब भैया अब ले जा भाई, चला। कोई है? कोई दिख ही नहीं रहा है। ए ड्राइवर साहेब, हेरान मोर बोकड़ी, हे ड्राइवर साहेब, हेरान मोर बोकड़ी, कहाँ, कहाँ हेरी हम? अरे, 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 ए बुड्ढे हे, इधर, इधर आ, इधर, इधर। ऐसे भागत हा जैसे इनका जेलिया में पकड़ के लाई चलत बाटी हम। का साहेब? पहली बात तो हम साहेब नाई है, हम मैडम ही। ठीक है साहेब। ई हमें बतावा, हियाँ से के फोन करे रहा, लोकेशन यही देखात बा, तबे हम आई यही। साहेब, हम फोन वोन ना लगाए रहे। साहेब नाई, मैडम बोला, मैडम। ठीक बा साहेब। हे भगवान, कहि देहेन कि हम साहेब नाई है, मैडम ही। हियाँ से फोन के लगाए रहा? हम ना जानी, रुका, हम अपने बेटवा के बुलावत बाटी। जल्दी बुला। ए सुनील, बेटवा सुनील, आवा, साहेब आई हैं। आवा, आवा, हाँ, दौड़ जावा, दौड़ जावा। का साहेब? अगर सारे तैं पुलिस ले फोन लगाए है ना, नहीं आए दे, नहीं तोका जेल में बंद कर देही। हाँ, हम फोन लगाए ही, फोन हमहीं लगाए रहे। काहे खातिर फोन लगाए रहा? साहेब, वो लड़किया है, गलती से टिपाइ गए होए। हे बाबू, हम गलती से नाहीं लगाए रहे, अपने होशो हवास में लगाए रहे, जानबूझ के लगाए रहे, फोन हमहीं लगाए रहे साहेब। अरे तो बतावा कारण का हवे, काहे बदे फोन लगाए रहे? साहेब, हमार जौन है ना धान पूरा बेकार होइ गया बा। भगवान, 4 दिन से लगातार पानी बरसत है, मारेन धान सत्यानाश होइ गया, यही बरे फोन लगाए। पहले सुन ला, तहार बाप साहेब साहेब कहत है, तू तो साहेब जिन कर, हम मैडम जी बाटी। और ठीक है, तहार धान बहि गया, बिलाइ गया, ओमे हम का कइ सकित है? देखा, चाहे साहेब कही, चाहे मैडम कही, बात एक्कई बा, ठीक है? कैसे एक्कई बा भैया? मेहरारू है, मनसेधू ना है, मनसेधू के साहेब कही जात, हमका मैडम कहा। अरे साहेब, रहे, रहे, लड़किया है, जाए दे साहेब, जाए दे। धान देखा, जौन हमार भीग बा, धान हमार जौन बेकार बा, सारा जिम्मेदार तुहिन सब हा। हम सबे का करबई ओहमे? केस का करबू? अबे जब चांदम चांदी निकरे रही, दुई ड्रम, ठीक बा, दुई हंडा चांदी निकरे रही, लक से उहाँ पुलिस आयन, पूरा फोर्स लगाइ दिहन, कहे नहीं चांदी सरकार के है, सरकार के है, पूरा चारों ओर चप्पा चप्पा पुलिस तैनात होइ गयन। लेकिन अब जब बारिश होत बा, पूरा धान बेकार होत बा, फसल बेकार होत बा, तब पुलिस दिखाते ही नहीं है। हे बच्चा हे, हाँ। साहेब के बहुत ज्यादा ज्ञान जिन दा, साहेब पढ़ा लिखा हैं। हम कुछ ना जाने, साहेब चाहे पढ़े लिखे हो चाहे अनपढ़ हो, हमार धान बेकार भा बा, ओकर लायक हमार दें बस। देखा, धान तोहरे ना, धान सबके बेकार भा बा, हमरो धान बेकार भवा बा। हाँ, तो सबके बेकार भा, सबके लायक दे। साहेब हो, तू धान लगावत हू? अरे का, हमरे से धान नाय लगाई जात, हमरे से धान लगाई जात, तबे तो खाई जात है, नहीं तो कहाँ से खाई जाए? हम तो सोचे घूस ले लेत हबू चाउर उर। फालतू जिन बात करा, साहेब तो बिल्कुल जिन कहा, कह दिए तोहका से एक बताई। साहेब, गलती होइ गई। साहेब धान नाय लगावत हैं, साहेब गेहूं लगावत हैं। हाँ। और तोका ये बोलाए ना बकवास करे के लिए नाय। हमार जवन 4 बीघा, 4.5 बीघा के धान नुकसान भा बा, पूरा पानी पानी होइ गया, एकदम जगह मई भा बा, ओका हमार लायक दा, चाहे जहाँ से दा। देखा, हम सरकार नाई है, हम खाली अपन ड्यूटी करत है। सरकार योगी मोदी हैं, जाए के उनके लगे शिकायत करा, जब वो कहिया तब भरपाई तोहर से होइ जाई। जब चाँदम चँदिया निकरी रही, सोनवा निकरी रहा जमीनिया में से, तब का हुआ एक छापा लगाए रहुआ? तब सरकार कहे रहन, तब हमसे छापा लगाए रहे। हाँ, सरकार के मनई हू ना तुसे। अरे, जब सरकार कहे तब तो भरपाई करबे, सरकार अबे आदेश नाई दिहे बाटे। ओकर सरकार से आदेश देवावा। फालतू हमका बोलाए है, टाइम हमार बर्बाद जिन करे। हमार ओकर देवावा ना, बाबू का बोलते हैं, जौन रोडवा जाम करते हैं, ओका का कहते हैं? ए, मरना। मरना प्रदर्शन। मरना नहीं, धरना बोलते हैं उसको। हाँ, वही, वही हमसे कह देब, पूरा चाँदा ढकवा कुल जाम कइ देब, ठीक है, ले जाएगा हम बाबू ही लागे चला तू। अरे, अरे, रोड जाम कर। अरे, सारे तू बैठ जा बस। पीएससी बैठ जाए, सब जने चपाई जा भाई। अब पीएससी बैठे चाहे डीएससी बैठे, तू साइकिल बैठे, साइकिल आगे खड़ी करब गाड़ी के, हम जाम करब रोड बस। हम ना जाए के भैया, जेल में हम ना जाए चाहत बाटी बुढ़ाई बेरा। तू अपन धान ना ले चाहत है? ना, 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 सबके धान खराब भा बाटे, हमरे अकेल ना आई। फालतू बकवास जिन करा बाबू, हमार मुड़वा सनकत कहत ही हम। अरे सारे, तैं कौने विद्यालय में पढ़े रहे रे? देखा, दिमाग बारीक छौ। हमार से एक बात ये सब ऐसा ना सुनिए, ठीक है? हाँ। हमका से के हुआँ जाए के परे, रोड जाम करे के परे, ओकरे बाद ऊपर के सरकार खुदे नीचे उतर के आए, हाँ, कहे, "तोहार मांग का हुआ है?" तब खुदे अपन से मांग पूरी होए। अगर मरना प्रदर्शन करबा, हाँ। अब पुलिस हुआँ डंडा चार्ज के देस तब, ए अंडा उठाए उठाए मारे मुड़े पे। अंडा नहीं, उसको डंडा बोलते हैं। देखा, हमार बात सुना। अबे हमार धान नुकसान भा बा। हाँ। तू कहा तो मन पुलिस कुछ न कइ पाए। नहीं कर पाएगी। और जब हम रोड जाम करब, हाँ। तब आओ जिन रोड खोलवावई। हम क्यों आएंगे? जब सरकार बोलेगी तब हम लोग आएंगे। देखा, पट्टी हमका ना पढ़ावा, तो सरकार के नहीं हम बोले, धाने में आवे सरकार। हम सरकार से बड़े नहीं है, सरकार हमसे बड़ी है। जब वो हमको आदेश देगा तो हम लोग काम करते हैं। बाबू, साहेब, बाबू, हाँ। कहता नहीं पकड़ के बांध लिए जा। का सारे, ये सरकार हिन? सरकार ओकर कुल है सब हन। अच्छा, ये बतावा, जौन दुई हंडा चनिया निकले रहे चाँदा में, हाँ। ओकर से का करत गया? उसको हम लोग नहीं लिए, उसको सरकार लेकर गई। सरकार लेकर गई, तू सब यार वार गोल गोल घुमावत हऊ, हमार मूड खराब होत बाबू, तू बैठा राजू। तू सारे पगला दिन, तू भागा ही से बतावत बाटी, हम साहेब से बतियाए लेते हैं। ते तू भाग, राजू भाग। बैठा, अब चली चौराहा जाम लगाई। ए, ए, तुम बाप पूत झगड़ा करो, हम जा रहे हैं, हमारा टाइम यहाँ वेस्ट हो रहा है। जा साहेब, जा, जा, ई सरवा पगलेट है। जा बे, हम फिर फोन करब। बरधा सारे के, कहाँ से नंबर पाइए रे, हाँ? नंबर अपने दोस्त से माँगे थे हम। अरे सारे, साहेब हमें बहुत मारत हैं। तू बैठ बा साइकिल पे। ना बैठब हम। एक्कै उपाय बा बाबू, जानते हैं, साल भर के कमाई बेकार हो जाए, चाउर कहाँ से खाबा, कोटा वाला चाउर खाबा। एक काम कर, हाँ। तैं जब पूरा गाँव के मनई गोलिया ले, ओकरे बाद चल जाए, मरना प्रदर्शन कर जाए। हाँ, जा, ई दिमाग सही लगा है। जा। पूरा गाँव के मनई हम गोलियावत ही, हाँ। मेहरारू, भौजाई, लड़की एक और सबके। हाँ, चल के चांदा चौराहा जाम कर जाए। नीन नीन लड़के, छोट छोट लड़के कुल के। छोट छोट लड़के सुनवाई न होए। हाँ। बड़ा बड़ा लड़के। हाँ, जे, जे, जे। हाँ। जे। अब एका पगला सारे के समझावइ? भगवान सत्यानाश करे बाटेन, सरकार थोड़ी सत्यानाश करे बाटे, जौन सरकार धान वापस दे। बरधा सार बरधा ही रही बाटे। हेलो, भौजी हो, जल्दी से हमरे छते पे आवा, ठीक बा? हाँ, बदरे पे चढ़े के हम एक बहुत बढ़िया प्लान बनाए ही। तुरंत आवा बस। हाँ, रख फोन। हेलो, तू जल्दी से हमरे छते पे आवा। हाँ, जल्दी से आवा, तब बताउब हम। अरे भैया, भुकवावा ना, जल्दी से आवा, तब हम बताउब काउ करब। हाँ, ठीक बा, ठीक बा, आवा जल्दी। कहाँ रहि गएन? अब तक अउबे ना भएन सीढ़ी लइके। देखा तऊ हमका से बोला लेन अपनो का जनी के हर। अरे भौजी के मुड़वा पे। कहाँ रहि गए रहा? कब्बे से हमसे लखत ही है। आ गया ही। देखा, अगर जमीन पे सीढ़ी लगाइत, नीचे लगाइत तो सीढ़ी छोट पावत, ना पहुँचत। अब छते पे लगाउब ना, कुछ तो दूरी कम होए। हाँ। और चार पाँच सीढ़ी जोड़ के ना, भगवान के लिए चला जा, बात कइ लेब। हाँ, चला ठीक बा, जल्दी जल्दी चढ़ा, नाहीं तू बुढ़वा आइ जाए ना, फिर न चढ़ाई दे, हमार से एक्कौ काम नाहीं होई देते। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। हाँ। और सुना, हम जब चला जाब ना, पीछे पीछे तुमसे आवत जाया। हाँ, ठीक बा। ठीक है? हाँ। आपन आपन सब डायरेक्ट भगवान से बात करत जाया। हाँ, और का? हाँ, तो पहले हमका चढ़ाई दा। तू जाबू? हाँ। तू ही जा। नहीं, पहले हमका चढ़ाई दा। पहले हम। नहीं, पहले पहले हम। ननकुल्ला, तू ज्यादा जिन कूदा, पहले हम। 700 रुपये किलो धान डाए रहे, हमका अरे, तो हमहू राजभोग बोए रहे, समझू? हम सोनमवा लगा रहे, 6444। हाँ, तो हमसे बड़ा चावल केहू के ना जाने। हाँ, और हम थोड़ा ना, पहले हमका चढ़ाई हम ना एक वो लगा रहे, 6545। हे, देखा था, ननकुल्ली हमका चढ़े ना देता, तू ही चढ़ा हो। चल पकड़ा। चढ़ देखा, जल्दी। लड़ाई न करत जा, तू दुनिया नीचे रह, हम जाते ऊपर। ठीक। अच्छा, चला, ठीक। हाँ, अच्छा, कस पकड़ा, तू यहाँ रहो, यहाँ रहो भैया। हाँ। नहीं, ये मोटका वहीं कहती रही है। चली? हाँ। जाई, तैयार हट गए? हाँ। एक, दो, नंबर 3। अब हाँ, ज्यादा खाना खाई के चला आया का? बहुत गरू लागत है तू। हाँ। अरे बाप रे, जल्दी, जल्दी चढ़ा, जल्दी। अरे मोरी मैया। का सारे, का होत बा, का होत बा, का होत बा? बाबू ऊपर जाता है, ऊपर, ऊपर। अरे पागल सारे, और तू दुजनी एकरे चक्कर में पड़ के पगलान बाटू, हाँ? सुधरत ना जाबू। अरे काका, तोहे का पता बाटे हमार केतना नुकसान भवा बा। हमरे बाबू राजभोग बोए रहेन धान, समझे कि नहीं? अरे हमहू गुलाब जामुन बोए रहे, भना एक पूरा पर्वत नाश होइ गया। हाँ, कहते ना पनीर बोए रहे, हाँ। हमरे जौन बाबू हैं ना, ये कोटक चावल खा लेते हैं, पुरनियन कभी-कभी खाबो नहीं करते। ए, मंसूरिया बोए रहा। लेकिन हम ना 1-1 किलो खाई थे, 1-1 किलो चावल खाई थे, हमका ज्यादा दिक्कत बा जौन ई बारिश भई है। अरे पागल सारे, तू सुधरबा ना, तोरे भाग, भाग अपने घर। नहीं काका, ए जाता है, इनका चढ़ाई दा, समझे कि ना? हमरे बहिनी के बियाह पड़ा बाटे, इतना नुकसान है, भगवान से ई बात कहे के पड़े जिन बरसा। बियाह पर बा, मुन्ना 5 कुंटल चावल लागे, तू देबा? अरे हम का कर दे, जब हमार बिटिया ही नहीं। तो भगवान से बात करे दे, ए, चल। अरे बरधा, ऊपरा, तोहरे ज्यादा हम चढ़ब बस। ऊपर जब लाग बाटे। हम चढ़ब। रुक जा, तू ना मान। ऐसा ना मान बा। भागा, भाग ले। भगवान से मार कहियो। ई का कही, तोहरे बेटा पुलिस पकड़ के ले जात बा। अरे तो पुलिस ले जात रहा, रोक नहीं आई पाऊ। अरे तो हम का कर रोके बेटवा, तोहर आ जा तू रोका। ए, कौनी ओर ले गया है? आओ दिखाई। ए, चल, चल, चल तो। पुलिस प्रशासन। हाय, हाय। पुलिस प्रशासन। हाय, हाय। पुलिस प्रशासन। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। नहीं तो हम लोग अपनी जान दे देंगे। हम भी अपनी जान दे देंगे। नहीं, नहीं, लेकिन हम अपन जान ना देब, हमार बियाह शादी नहीं भो, चली जान दे दे। हमहू अपन जान न देब, वो तो बस झूठ बोलते, ठीक बा, जइया सरकार हमारे से बात मान ले। अच्छा, ठीक बा। हाँ, हमारा जो फसल का नुकसान हुआ है उसकी भरपाई करो। भरपाई करो, भरपाई करो। हमारी जो फसल नुकसान हुई है उसकी ओकर भरपाई करो। भरपाई करो। हाँ। हे, हे, जवन तू सबे ई धरना देत बाटा, हाय, हाय करत हा, ऐसे कुछ उखड़े वाला नाय बाटे। चुप मार के चला जा जे घरे। तो बुलाए रहे हम। बुलाए ना रहा, लेकिन हम अपन ड्यूटी करत है, मूड हमार खराब होत बाटे, हियाँ घामे में खड़ी होई के। देखा साहेब, फालतू बकवास जिन करा, ठीक बा, हमार नुकसान भा, तब ना आऊ ओकर नुकसान के भरपाई करे। हियाँ हमसे जब रोड जाम के है, त लके चली आऊ साहेब बन के डंडा लेके। साहेब ना, यही मैडम अही। हाँ, वही साहेब, साहेब। ओहो। हे मैडम जी, हाँ। एक बात बताई, इतना बड़की पुलिस बन के धन्ना सेठ भई हऊ, फतहा जूता पहिने हऊ, और कपड़ा देखा कैसन पहिने हऊ। का करी, 8000 रुपये पाइत होते हम का का बनवा लेबै। देखा, हमार बात सुना, तू ना बोला। अगर हमार सब मांग पूरी कइ पावा, हमार सब जौन नुकसान बा, फसल जौन बारिश के वजह से बर्बाद भई बा, तब तो हियाँ रहा। अगर ना कर पावा मांग पूरी, तो हियाँ से निकल ला। जवन तू सबे करत हत गया ना, एसे समाज में बहुत अव्यवस्था फैले, यही के मारी कुल जिन करत जा। हम सब कहाँ समाज में, हम सब तो रोडे बाटी, हम सब गाँव में ना आई ही। अरे सब तो देखत बाटे। तो देखत कौन, हम सब का नंगई नाचत ही? हाँ, तो सब देखिहीं, तो हमरी तरह सब जोन्हई नारा लगइहीं, सब आपन आपन मांग पूरी करवइहीं। चला जल्दी। कहाँ? कहाँ? अरे चला, तोहरे घरे छोड़ देई। हमरे घरे ना छोड़ा। तब चला थाना में। हम थाना में न जाब। हमार जौन अधिकार बा, हक बा, ओका हम लइके रहब, ठीक है? इसमें मन बना? नहीं, हम सब धरना देब। धरना देबा? हाँ। देखित कैसे देता। चलो जल्दी। हे साहेब। हमारी मांगे पूरी करो। पूरी करो, पूरी करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। साहेब, साहेब, साहेब। पुलिस प्रशासन। हाय, हाय। पुलिस प्रशासन। हाय, हाय। पुलिस प्रशासन। चुप, चुप, साहेब, चुप, चुप। साहेब, जाए दे, लड़किया है, गलती होइगी। ए साहेब, माफ कर दे, माफ कर दे। ए, कौन गलती होइगी? अरे, ये सारे हियाँ आए के मरना प्रदर्शन करत बाटा। कौनो गलती नाहीं भई बा, हम अपने होशो हवास में करत ही, जौन करत ही जनता के लिए, अपने लिए करत ही। चुप रहा सारे, भाई पुलिस अंडा चार्ज कर दे। अरे काका, अंडा ना, डंडा चार्ज करे। हाँ, हाँ, वही, वही। डंडा ना कहे जा, ठीक बा, ओका लाठी चार्ज बोलत हैं, लाठी। ए, कुछ भी कहे, शांत रहा बस। मैडम जी, छोड़ दे, गलती होइ गई। मैडम जी, अबे अपन बेल्ट बनवत ही ना, आपस में समझ लेत जा। हाँ। हे काका, ए, हाँ। लाई जिनकर पहिले ना बेल्ट सही करा कोने में। अरे हम दर्जी थोड़ी जौन सही करबे, साहेब खुदे चक्कू चोक के सही कर लेते हैं। अच्छा, हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। हाय, हाय। हाय, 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 हाय। पुलिस प्रशासन, हाय, हाय। हाय, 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 हाय। अपने बेटवा के रोकबा, पकड़ के ले चली तोहूँ के जेल में। अरे साहेब, का के तू इंस्पेक्टर बनी हुआ, मार के लाई जे थाना में। ए बुढ़ऊ, तोहका हम एक ऑफर देत ही, अपने बेटवा के समझाए ले, लिया के चला जे घरे, नाहीं तो बहुत बुरा होइ जाए। ये कपड़ा बेचे आई बट्टू, जौन ऑफर देत हूँ, हाँ? अच्छा, ई बतावत जा, तू सबे वोट केका देत जात है? वोट? हाँ। प्रधान के। हाँ, तो प्रधान के लगे जात जा ना, उनका कह दे भरपाई करें। अरे, तो का हम आई बैठी तोहरे लगे, हमार बेटवा आई बैठे, एका समझावा। भाई, तू सुनत है ना, हम का कहत ही? हमका भैया ये ना कहा, हम ही बैठे बस, हम हिले बना, ठीक है, बस। हाँ, तू सब बैठे, तू सब बैठे, तू सब मरते दम तक हमारे साथे रहू। हाँ। हाँ, बस। जब तक हमार से एक मांग ना पूरी होए, हम से यहाँ से हिलब ना, यही में से टिकी रहब, चाहे हमका से धसई के पड़े। भाग रे भाग, पीएचसी आवा, एम्बुलेंस लेके। चाहे जवन आवे, चाहे पीएचसी आवे, चाहे मांगूर आवे, हमसे ना हटब बस। भैया के थबारे हियाँ बैठा है। हाँ? हाँ। हमसे हियाँ धरना प्रदर्शन करता है। चला, हम तोरे साथे होइ गए। हाँ, तू बोला, ए, बोला, बोला। हाँ। पुलिस प्रशासन। हाय, हाय। पुलिस प्रशासन। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। पूरी करो। ए, का? का बउचस मुँह ले कैसे देखत या? एकर कुछ करबू? हे, चुप रह जा, चुप रह, चुप रह। तू सबे मानत ना यहाँ गए ना, हम उबियाई के है जात है ना, ऊपर से फोर्स भेजब, आ इहाँ जब ना तोहरे गाड़ी मुँहे मरही सोटा सोटा ना, तब तू सबे सही होबा। चाहे तू पुलिस भेजा, चाहे फोर्स भेजा, चाहे मिलिट्री भेजा, ठीक बा? ए देश के जवन जान है ना, किसान होते हैं। अगर किसान अन्न न पैदा करे, तो काऊ खाबू, भूखे मर जाबू, ठीक बा? बड़की पुलिस बनी है उ। बड़का लेक्चर देत बाटा तू हमका। हाँ। ठीक है। इतना मार सके नुकसान बा, ओकर भरे के नाई। आई एन पुलिस बन के रोकत हइन। ए, चालू करा, शुरू करा। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। पूरी करो। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो। पूरी करो। देखा, भूख हड़ताल करे के बा, अनिश्चितकालीन धरना दे के बा, खाना ना खावा जाए जब तक हमार सके मांग पूरी न हो जाए। तब तक। हमसे मर जाब चले। नाहीं, हम तो भैया अंदर अंदर खाना खाब, अगर खाब ना तो जियब ना, और जियब तबे तो प्रदर्शन देबै। अरे पगली, ये सब सामानवा बता जे नाहीं खाए, लेकिन रात में चल के आड़े खा लेवा जाए। हाँ, ठीक बा, लेकिन हमार बहुत नुकसान भवा बाटे। तो नुकसान हमार अब का करी अब? अरे का तोहरे से भवा बाटे, हमरो नुकसान भवा बाटे। सबसे ज्यादा नुकसान भवा बाटे। हमार देखा, सबसे ज्यादा भवा बाटे। चुप रहा, देखा, पुलिस से दिमाग हमइन लगावत है, पुलिस से हमइन बात करत है, सबसे लोहा हमइन लेत है, ऊपर भगवान से हमइन जुटाए बाटी, जाए घूम चढ़ के बाजे के, ठीक बा, लेकिन चढ़ नाहीं पावत है। अरे जौन बुढ़वे आइ जात बाटे है। तू सब टेंशन न ला, बड़की सीढ़ी हम मंगाउब, ठीक है? हम चढ़ब, भगवान से बात करब, चला। चला, ठीक। हमारी मांगे पूरी करो। पुलिस प्रशासन। हाय, हाय। सरकार। हाय, हाय। मुर्दाबाद। सरकार। मुर्दाबाद। सरकार। मुर्दाबाद। सरकार। मुर्दाबाद।